बर्तन माज के धइ दिहन है, दुई जने हैं हरामी साले, पता नहीं कदे दुनिया में भागा हैं। नाई बिलगान कि लाओ दुई कौर खाना बनाए ली। मेहरारू नाई ही, मर गए, जिंदगी झांट है हमरो। अब बताओ, जई बनाई, तब अइहैं, अब चाप लेहैं भर थरिया। कहाँ रहे सारे, हरामी साले? कहता, कहाँ रहे हो? आखिर कवन हमार बेजा मार दो? ई बताओ साले, बर्तन भाड़ा माज के धइ दिहन, ई तोहरे नाई बिलगात है कि लाओ दुई कौर खाना बनाई ली? तो मर जाए बुढ़ापा में सार। वो सार जौन छोटका है, वो नाहीं जाने चाही। अरे तो छोटका भाई छोट है, और तू बड़ा हो। अरे हम कौनो बात कहा रहे, जुरते पेल दियो। बात अपने गाड़ में खोंच लियो, हमें बात नाहीं सुने के है। हे बप्पा, हे भाई। अरे बप्पा, तू अरे साले, तू नाहीं कुछ बिलगात है। ये छुटाई गई। जा, जो भाई, पकड़ सारे, नहीं तो भाग जाई रे दूसरे खेत ये में। नहीं कह रहे, भाग गया चश्मा लगाए के। वही खाली दिन भर रमचंगई करिहैं, मेहरारू नाई, काहू कुकुरिन मूत दिया तो नाई मूती। अरे हम दूसरे काम में का आए रहन भाई, सुनो। कौने काम में? हाँ, बताओ। एक जने आए रहे, हमसे कहा रहे, का कहा रहे? पप्पा से बतिया कर लियो, बिहावा का जैसे हमरे। नाहीं, हमें बियाह शादी करे। ये सार भाई, वो गन्नों में का करे रहे, घसिया जौन काटत। हाँ? जाओ करो, बियाह शादी हमें बिल्कुल नाहीं करे का है। हाँ। हाँ। तो मने हम ऐसा रंडुए रही ऐसा? हाँ, रंडुए रहा, हिलाओ तो जिंदगी भर। देखा था, उल्टा बोलत है बप्पा यार। ठीक कहा थी। तो सार हमारे नहीं, तुम्हार कैसे होई सार? तुमसे पहले हो जाई हमार। कहो बप्पा, कह देबो ना। झांट झांट भरे रहो, अम्मा तोहर मानी ही तब। जियाए पाल के हत्तत बड़ा कैलायन। तो उ तो बप्पा ततै तत हुआ था। का हत्तत तत हुआ? वह जौन कहे हो। तो हत्तत रहा, अब हत्तत होई गाय। हाँ। हाँ। तमाम करू तेल सोख लिही। के? उहै। हाँ। हाँ। हमरे की गोबरम? अरे सारे दोनों मिलम सोखी सी। हो गरम तो सारे जैतून लगाएन तमाम तेल। साले हरामी। तो नाहीं करबो बियाह? कुछ नाहीं बियाह शादी होई पाई। तब ऐसा हमरे रनुआ रहा। ना बप्पा, जाओ। ना करो। खोखरू बांस हेर लियो तो। हाँ। हाँ, अपन वही गिरी सुरी लगाए के। जा अपन मरो मिटो दोनों जने, हमसे कुछ नहीं मतलब है। तब चल ले कहूँ हियल लिका के। चल अब। तब बसवो तो ना है यार। चल काट ले। अरे बांस नाहीं है तब जाओ कौनो ख्याल चोराए लाओ साले एक ठो। इहे हरामी। खइबे करबो चोरी उचक्का करे, कब्बो नीको काम बतायो। तू बप्पा नाहीं रहो, अब का बताई तू का? जाओ भाग जाओ, नहीं खोपड़ी सनका तो पे। एक बात और, का? दतवा दो ठो अगवा कैसे निकल आवा? अम्मा तो हल्ला तो मार दी ना साले। दतवा? हाँ। अच्छा। हाँ। चलो तो भैया, हेरा जाए बास वास। हम तो हमरे लागत है जहुआ होई रे। इनके घर हमरे कुल कहाँ काला काला। हरामी सारे हो। यादे चूल्हा डावे जौन है ओकरे रहन, कुकुरे गवा सार गोड़ियाए गवा। का बताई हाल अबे का चली, फिर लाई माटी तब लीपी ऊपर से, तब चली चूल्हा सम करी। कहाँ रे? काका? हाँ? का भवा? कुछ नाहीं भवा भैया, ये चूल्हा फूट गया हमार ना। हाँ, हाँ। तो हम कहन तई दूसर डाई दी। तो ये तो यादे बिल कुकुरा कहि गे सार। गोड़वा धई के छटक गवा। तो ओका सधुवाई के फिर से ना तो खराब हो जाए। बड़ी नरक है हमार भैया, पूरा दिन घर के काम करो, हाँ, हाँ। जितना मेहरारू काम होत है सब अपने करो। अब भाई घर में मेहरारू ना है तो हाँ। चौका, बर्तन, चूल्हा, चक्की, कपड़ा लत्ता दोनों सारे लट्ठे सस होई गे, कुछ नहीं बिलगात है। अरे तो वो कुल सुधर जाई है। कब सुधर जाई? अरे बियाह कइ दो, पट दे, बस सुधर जाए। के का बियाह कइ दी? बिलान दसवा का है। बिलान दसवा मेहरारू खवा जाई? काहे ना खवा पाई? कहाँ से खवा पाई? ई बताओ, 10 रुपया कहूँ नाई बाहरे जाए कमाने आज तक। हाँ। और इन्हें दोनों जन का साल का पाल के हत्तत बड़ा रहे, हत्तत कहलान। वो बात अब चली मेहरारू खर्चा उठाई हम। काका सोचो ही, जब तू छोट रहे हुए, तब तू ना उजी टाइपन कर रहे हो। के? तू। हम नाई करत रहे। अरे करत रहे हो, वो बताओ ना भाई, तो अभी लड़कियां हैं, कूदत खेलत हैं, का हम बचपन से घर गृहस्थी में आइ गया ना। अच्छा, अच्छा। छोट के रहन तब्बे। हाँ, हाँ। तब्बे ही कुल बनाए लान घर द्वार। नहीं, मेहनत तो अपने जिंदगी में बहुत किया, हमरे पप्पे बतावा रहे। इनके सबके घर हम चंगाई करी ना, तभी घर द्वार नाई बन पाओ, फूसे रहत भैया। जौन हम कहते मान लियो, बिलान दसो बियाह तय कइ दियो कहूँ, अब वो कुल जाए सुधर एकदम। बियाह शादी नाई होइ पाई, ब्लड प्रेशर, सोच बात। हम अपने मूड़े पर और एक मनई लाई के जीव के बवाल ना पलिहे बिगाड़ू। ओहो, तू एक चक्कर बियाहवा कइ के तो देखो, अगर ना सुधर के तो मोछ मुड़ाई देबे यार। सुन बतिया हमार, का? हम बियाह शादी लड़कियन का नाई करबे। तब आपन करबो? हमरे लायक कहूँ कौन जात तो हम ले आई। अच्छा, हाँ। ये बात है, यही तो लड़कन के बियाहवा करत। हाँ, जब पहले आपन फिटिया लेबे, अच्छा। तब आपन लड़कन का बियाह शादी हुआ करी। तो हमरे दिमाग में मिला है। हाँ। लड़की सप्लायर है वो। के हुए हो? अरे, ओकर नाम है चिरौजी, भड़ुआगिरी करत है। अच्छा, अच्छा। हाँ, तो उससे अगर मिलो तो काम और पैसा है हमरे लगे। हाँ। और मेहररुआ मर गए रही, चीजो बरन धरे हन हम। अरे, वो तो हमें पता है, चीज बरन दे दिबो, तब तो मेहररुआ और तोहार गच्चो हो जाई। हाँ। एकदम कल्ले मेहरारू हेर के लेके आवत है। आखिर अपने बुढ़िया वाला चीज बरन कुल जतना ओकरे रहा दे हम पहिरे वाला, कुल धरे हन हम। काका, ओकर कुल छोड़ो चीज बरन वाला। हाँ। उ जोन लड़किया के बतिया करत बाटे ना, उ एकदम कल्लवा हेर के लेके आवत है, एकदम नौजवान एकदम। हाँ। हाँ, एकदम नौजवान हो। जैसे 20 साल के कहा तो दे दी हो। 20 साल के, 15 साल के, 25 साल के, 30 साल के, 35 साल के, 65 साल तक के चल जाए। तब चल भेंटवा दे भैया। चलो, ई चट पैसा लिए थे हो? अब भाई कुछ तो लेबे करी। दे दिया अब हम। चलो तो आओ, चलिए तो भैया। आओ, चलो, चल। लेके निकल चल। मालो कुछ खतम होने चान है, बांग्लादेश लागत है जाए के और ऑर्डर करवाओ परी। ग्राहको एकदम घर चाले रहत हैं। बाबू, चिरौजी ना आए हैं? चिरौजी हमें तो होई। अरे भाई तो दूसर मेर रहे, तू दूसर मेर दिखात हो। अरे कौन मेर दिखा रहे हो? अरे भाई दाढ़ी में बड़ा बड़ा रखा है रे, तू एकदम हिजरा दिखात हो। ओए समझ में ना आवत है हमार काम का है, तो वह कमवा खत्ती। हाँ, समझ गए ना, जिस पहचान गए ना, जिस का हाल चाल है? वह कमवा खत्ती। अच्छा। दाढ़ी मोछ छिलवावे के परत है। अच्छा, अच्छा। लवंडा बनबो ना जब तक काम ना होई। नहीं, नहीं, ठीक है। ई के हो भिखमंगा का दिखात है? आवाज संभाल के निकालो भाई। अरे चुप रहा बाबू। भिखमंगा तुम्हें दिखाई था यार? अरे यार, कपड़ा उपड़ा तो देखबो आप। अरे कपड़ा का देखी? अरे 2 दिन से गंधा था। हमें समस्या है भैया, हमार मेहरारू मरि गए। अच्छा। बहुत पहले, तो अब के छांटे धोवे? तब हमसे नहीं मिल पा रहा, वही लाके दूसरा मेहरारू टन से लाके खड़ा कर अरे तो हमें का पता रहा कि तू भड़वाईपन करत हो। भड़वाईपन नहीं कही था। हाँ। सप्लायर हन हम मेहरारून का। अच्छा, अच्छा। अरे बाबू, वो खेते में काम कर रहे, सथवे बलाए लाए हैं। इतना पुण्य का काम करे, देखे तो कहते भड़वाईपन करत हो। कहाँ से लावत हो? बांग्लादेश से लाए थे और कहाँ? अच्छा, अच्छा। तो ये तहार ग्राहक हुआ, जेका लेके आए हैं हम। ग्राहक हुआ? हाँ। यार, ये तो 70 साल के लागत है, ये कौन है भैया ग्राहक? अरे भाई, तहार काम अरे है। लड़कवन खत्ती अपने ना? नहीं, लड़कवन करती ना, अपना करती ले जाइए। हाँ। लड़िका बालम के बाझत है जुग जमानम। असल में इनके आपन आपन देखो। बहुत कष्ट है ना? बहुत कष्ट है, बहुत दिक्कत मा जियत है। जान ले, चूल्हा चौका, बर्तन, झाड़ू पोछा कुल नहीं करते, इनके लड़को दोनों है बहल्ला सारी। हरामी है। हाँ, इनके कहा नाहीं मनते। तो बहुत बढ़िया जगह ही आ गए हो। अच्छा, अच्छा। तो चिरौजी बाबू, हाँ। कौनो एक आध ठो हो तो लेके आओ, दिखाओ, पसंद आई तो लिहा जी, लाके पैसा कौड़ी सब लेके आए। माल एक्के ठो बचा है भैया। अच्छा, अच्छा। अब और कुल सप्लाई होई। कै साल का ही हो? कै साल का अपना हो? अरे हम तो अबहीं 40 क्रॉस करित है। अरे 40। बहुत होई तो 1 साल 1.25 लाख होई। 1 साल 1.25 लाख होई बा। एक ठो हमरे पास बची ही। हाँ। और दिखाई थे, देख लियो। तो देर ना करो बाबू, बुलाओ जल्दी। बुलाओ। गोहराई तो काहे ला लबान हो? नहीं, वो एक तान है, हम ना एक तान है। दिल लगनी। बड़ा बढ़िया नाव है हो। हाँ? बहिर वहिर तो ना है बाबू? नहीं, बहिर नहीं। ओ दिल लगनी, बहिर आओ। काका, तोहरे लड़का लड़का बा सार हरामी कोचे है कि बप्पा कौने दुनिया में गए? हाँ, वह महान होए। हाँ, पैसा ऐसा चाही ना। अच्छा, तब भाई सारे यादव करत हैं। देखो भैया, यह लड़किया हो। अरे, ये तो हमरे बुढ़िया घती भैया। वो बुढ़िया बिल्कुल नीर फूल। भाग तो नहीं गए रहा, हम छोड़ के। अरे, हुआ हो, बैठो यार। वो ना हुआ। अरे, वो है, हुआ भाई। अरे, वो ना हुआ यार, बेइज्जती अरे, ना करो कौन हमारी। जाहिल मने के ले आवा भाई? अरे, जाहिल ना है, थोड़ा सा अरे भैया, निकुना कोनो एक्के है, बड़े शर्मा जा कहा है। देखो निकुना बठवा। अरे, तू, ई ना हुआ काका, ई ना हुआ, बर्दाश्त बहुत चूतिया मने लागत हम यार। मने पैसा कौड़ी कुछ बात कही करबो कि वैसे लपसा लेके चल देबो तू? अब तू चट मंगनी पट बियाह, पहले बात सुनो, कै रुपया बियाह लेबो? नाहीं कराई थे, हमें पैसा चाही बस। हाँ, कै रुपया लेबो? एकदम बता। एकदम। हाँ। 75,000 रुपया लागी। 80 लियो, हम ले जा बुढ़िया के अपने। दियो काका, 100 रुपया फाजिल दे दो बिस्कुट खाए की। 80,000 लेके आए ना, हाँ? हाँ। और लियो तू पूरा ले लियो। हलो, 500 रुपया टिप दी थे तुहें। ठीक है। हाँ। अरे काका, दे दियो कुछ। अब की लाए तब। ठीक है। अब हाँ। काका देर ना करो, चलो। अब ब्लड प्रेशर भैया। का? फिर कौनो ग्राहक मिली तो लेके आओ। अरे, हमहीं के जरूरत है, काम लागे तो बताई। बहुत बढ़िया ग्राहक लाओ भैया। अरे, तो बहुत मुनाफा कमाए। ये कुल मेर का ग्राहक हम ना लाई थे, लल्लू पापू वाला। आओ, चली। जाओ। अरे काका, धो ध्यान हो यार। अरे, चलो, थोड़े दूर बचा है घरा ना। हाँ, गोड़ो तो पिरा। हमरे घरे कौनो ज्यादा काम धंधा नाहीं करे के परी। और तू खाली खाना बनाओ और खाए लियो और बैठी रहो। और के के बा घर में तोहरे? अब घरा में हमरे दो ठो लड़िका हैं, एक छोट है, एक बड़ा है। अच्छा। और हम हन। और तू हमें बूढ़े न जानियो। तब का जाने? अरे हम बहुत तेज हन, अंदर से इतना मजबूत हन ना। अब तू सारी बात अपने जान जाबो। हाँ। हाँ, जनाव ना है कुछ। मगर लड़िकवा हमरे बड़का है ना, बहुत हरामी है, कलजुगहा सार। अरे आजकल के लड़के वैसे होते हैं। हाँ, बहुत कलजुगहा है। गोबरी। हाँ। लागत है बप्पा शादी ब्याह नाई करिहैं, ऐसे मर जाब रड़ुए। हम तो सोची थे कौनो 20 साल बड़ी होई तो लइके भाग। हमें नाई खटका भैया, हम एक ठो पटाए हैं। हाँ। हम आजकल में निकर जाब लइके, छुट्टी मिल जाए बवाल। ओकरे बहिन वहिन नाही रे? बहिन तो नाही भाई यार। हाँ। हाँ। बस, ए, भाग तो। ए, बप्पा मेहरारू लाए। ये हमें कहते मेहरारू लाए, बप्पा मेहरारू लाए। मेहरारू लाए। हमें लाए, हमें लाए, हमें कहती लाए। अरे बाप रे। कहती लाए, बताओ। अरे सारे कुकुर हो घसीटे पे हो। तो हम ही कहती लाए। हाँ। चल ले चल। अरे चल रूम में चल। हाँ। अरे तो सारे। छोड़ दे। ए, रहा दो, रहा दो, बप्पा। मारत का है बप्पा? आखिर बड़ा है। साले, ना तुहे खती लायन है, ना इन्हें खती लायन है, अपना खती लायन है हम। अउ बताइत है, दोनों जने आज के बाद अम्मा कहो। हाँ। हाँ। अउ जाओ पहले पीठा ले आओ के पिसान, अउ वो के ढेला ले आओ चार ठो। हाँ। अउ बहाई। चलो। अम्मा, अम्मा, हम ना कहब, बहाब। नहीं ये कहबो। का रे गोबरा? माने हमरे तो बराबर है यार, अम्मा कही हुआ। बराबर मने हुआ। एकदम बप्पा लौंडिया लागत ही कौन? तो लौंडिया हम लायन है। तब ई कौन मेर का? ई कौन मेर का? हमरे वहाँ अरे यार, हमरे रड़ुए मर जाए यार, हाँ। फिर लेके आए। आखिर तोहरे सबके बाबन व्यवस्था कइल है ना, तोहरे सबके नंबर है। ई सार दो भाई और बनाई, सारी बहुत हरामी। कुल मिला बहरे सोई हमरे अंदर। के बहरे सोई? तू। तू करत है, यही कहते मेहरारू लायन है हम। ले है सार तो कहा परी अम्मा सार। हाँ, नहीं चार आदमी काव कही है। अम्मा नहीं कहबो, जा, हाँ। जा से बेदखल कइ दिया। ना जा कहा भीख मंगो खाबो, हम कहा, ना कहा। पप्पा ना कहा। अम्मा, हाँ। हे अम्मा, का करे के? पूछो अम्मा का हाल चाल। और सब ठीक ठाक है? हाँ, ठीक बा, मार कहत है उखाड़ दियो। नहीं, नहीं, हमसे मिस्टेक हो गया अम्मा, काहे से कि हम जानी हम्मे कहती लाए है। तो का ये कौनो नस्ता नहीं चमका रे? अम्मा, चलो तेल लगा। पिरात है? चलो तेल लगा। छोड़ो। देखा था अम्मा हो तो ना छोड़ दे, ठीक कौन मेरे के भाई? छोड़ दियो, तो लड़के हुए, छोड़ दियो। हाँ? हाँ, छोड़ दियो इसे। तब ये सनाई सार छोड़ जाता अश्लील मेर का है। हरामी, वो कहाँ गए ढेलवा? ये तो कह रहे हो? हाँ, वो एक बहाई दो चार ठू चार कोने। मुँह पर? ऊपर आओ भाई, ऐसे, ऐसे सार पीठा ऐसे चढ़ावा जाता है, ऐसे, हाँ। ऐसे। मुँह कहाँ जबे साले हरामी, हमरे कॉर्नर में आता। एक तो हम पीठा चढ़ाई थे, ऊपर से डांटा थे। अरे तो पीठा चढ़ाओ तो हे, ये हमें चढ़ावा जाता, लाओ बताई। हम ही चढ़ाई, हम, हाँ। अम्मा। तो घर छीन लिया, इसे बहाई दी थी वही बढ़िया। और पूरब बढ़िया कहने बहायो? अरे पूरब कहाँ बहाई थे या पहा बहाई थे? तब पूरब भी है तो सारे। चिन्ह बना है। साले तू अपने ऊपर चढ़ा लियो हो पे। तब का करी, छीन ली त्यारी, कहाँ बहाई थी? तो ऊपर से बहाव चाहिए ना। तब सार पतरवा छीन लिया। हम छीन लिया। हम आहू एक चक्कर बहाई। नहीं, होई गवा, होई गवा। वही में। होई गए। आखिर हम मदारी दिखाई थे गोबरे। अरे कौन रीत रिवाज हो तोहार? का रीत रिवाज? ये जोन ढेला वाला हुआ रहा था। चलो अम्मा, हमरे हियाँ चलत है कुल। हम कमरा दिखाई दी था अम्मा। हम कमरा दिखाई देबे। तब जाई ले आई कुल सरसामान। हाँ, सरसामान ले आओ तू। का ले बेटा कहती जैसे? बेटा कहती? हाँ। अब एक ठो उज्जर कपड़ा ले आओ परा। उज्जर का करी है रे? बप्पा, बेटा रही। हाँ। ओकरे ऊपर आऊ। अच्छा। वो बिछाइबे गद्दवा। अच्छा। अब गुलाब के फूल ले आई ना। उज्जर कपड़ा। और ऊपर गुलाब के फूल छीट दी। अरे फूल रहे चाहे ना रहे, कोनो बात नहीं है। डॉक्टर के दुकान पर हम जाओ। का करे? तू का करे जाबो साले, हम जानी सब, तुमसे जानकार हन। हम दी है हम जाबो। आखिर डॉक्टर के यहाँ का करे जाओ भाई, हमार तबीयत नहीं खराब है हो। तो हाल लड़के बड़ा मेहरा है, चलो भाग के हमरे लोग आओ। हम होके व्यवस्था की हाँ हन। ठीक है, और का? हाँ। चलो, आओ तब हमरे लिए। अरे हम वका ना, तोहरे से का समझात हो? का? अरे हम ई सोचे ना कि जो सब बल्बो नीचे ऊपर नीचे होत है, वो डपर डपर के में लाइट मारत, चमकत पूरा रूमवा। और चकचुआ नहीं लागे साले, बिलगाए, दूसर बिलगाए, दूसर कहो ते हो जाए। वो घिर्रावत ही बप्पा का। अरे त सारा माँ हुई ना कहो। चलो। साले। अब पता नहीं कौने फितूरी में रहता, अब हमें का पूरा बाली घास काट के लायन है। हाँ? यहाँ का करत रे बेटउआ? बा अम्मा, तुहूँ पता नहीं कब, मने हमें बेटवा कहा तोरे शर्म नहीं लागत है? और जब बेटवा हो तो बेटवा कहब और काउ कहबे? बेटवा ना कहो, ऐसे कह दो का करत रे बिलाम दसवा, तो ठीक है। अच्छा। तब? ठीक बा, ऐसे बोलब हम। अम्मा, तोहरे हाथे खाना बहुत नीक लागत है, कसम से बताई। हाँ। तबे तो रोज बनवे खाती अइबे करे ना, खाना वाना बना के। जैसे वो बांग्लादेश में जब रहत रही, तो वो मछरी उछरी खूब नीक बनाव रही हो ना? ना, हम ना खात रहे। कहाँ? वही अरे चलो, बांग्लादेश में यहाँ मछरी ना खात रही हो वो, हुआँ पियल के सब खात है मछरी भात। अब ये कुल ना कहो, यहाँ कुल। तोहरे हुआँ अम्मा पप्पा ना रहे कि तार शादी ब्याह कर दे, बुढ़ो भागिए। भाग के ना आयल है। खरीद के लावा है। तब का, हम लोगन के वैसे पैसा का बहुत ऊ रहत है। अच्छा, तंगी रहत है। चाहे घोड़ा गधा से कह दो, ऐसे चली जाबो। हाँ, तो का है? हाँ, हम ही कह रहे हैं कि इस बप्पा कुछ कह पावत है कि नाहीं। का, कोनो काम वाम करबे नहीं करते। हाँ, तब कैसे ठिकाई भाई? अब्बे हमसे कह लियो, सिस्टम बनाई लियो, हम सारा काम करब, कमाई खवाई तुहें, देहि म दम है, जवान हन, हो बूढ़ है। हाँ। बताओ, ऐसा रे तरह हरामी हमार बाप होए भले, हमार शादी करे छोड़ो, आपन कैलाए तुहें कई कहे। अब वह तो हमहू सोचित है। अब तू यह बताओ, हम नीक लागित है कि वह? नहीं, तू ही नीक लागत हो, लेकिन बेटवा हुओ हमार तू। बा, बेटवा सेटवा का कहूँ, तू सगे अम्मा हो हमार, लेके आए ही। वो तो जे हमार सगे अम्मा रही, वो मरि गई, यही चलत सारे। वो का है? जहर दे दी सारी। जहर दे एकर चक्कर अलगे चलत रहा भाई, बहुत छिनरा है। जैसे अब मान लिया जाए, तुही ना नीक लाग कुछ दिन बाद, हाँ। तुही जहर दे दी, मर जाबो। जहर दे देत है? तब और का, जहर लाग दे दे रहा, मूसे के दवाई। अरे बाप रे। ऐसे दौड़ दौड़ के मरी नहीं मुसरियन खाती, कसम से बताइत है। कहो तो बताए दियो पहले। हाँ, तब वह बताई थी, जैसे कि वैसी है ना, अब जस कहो। का कही? यही घरे में रहो, चक्कर चली, का करे के, कहूँ जान पे सार, न होई तो जहर वहर दे दे, सार मर जाई। हाँ, इहो सही बा। हाँ, और ज्यादा करकच करी तो और बताई हम सिस्टम आगे। हाँ, ठीक बा। और कौनो टेंशन वाली बात नाई है। आज ना, हाँ? बताई? का? आज राती के 12 बज के 2 मिनट पा हम अइबै। अच्छा। और गोहराइब तुहें। अब उन्हें नींद के दवाई लाई दे दी बप्पा। अब तू खसकि आओ रूमे में की। अब चली वैसे कहूँ घूमा जाई मरी। हाँ, सही कहा तो। तब। अम्मा से इतना गंदा गंदा बात बतुआत हो। सर, गंदा बतुआन नाय। साले रूम में का बुलाव रही रे? अरे सर, रूम में नाई बलावत रहन। अदवैया का कह रहे हो कुछ? पेट पिरात है। हम पेलवाई बप्पा जाए तो कैसे? पेलवाई था बप्पा। सर, बप्पा से ना कम मार। का कहे हो तू? हम सुने कुछ ना सारे पूरा पेट बात हम अरे सुने। कुछ नहीं कही ना है। तू हूँ छिनारी हो। के? ई नहीं और के? वहाँ। सार तार अम्मा हुआ सार तहार। कर तो अम्मा माना तो जो हम अम्मा मानी रे। मानित तो है। छिनार ना होती तो बूढ़ पाउतीन जाए तो कहे दी थी लागे। ओह नो! सार अब कह दी, पलटे ना बात का, देख लेब जौन हुई। हाँ। हाँ। ए बप्पा, आए? अनर्थ होई गए। का होई गए? मने का होई गए? हियाँ अपना हियाँ मजा मारत हुआ, वही कुल मजा मारे। के मजा मारे? दिल लगनी बिलान दास। अरे अम्मा। अच्छा। कैस मजा मारत है? बैठा वहीं बतुआत है, एक से एक साजिश रचत है तोरे खिलाफ। अरे भाई, तब जैसे महतारी पूत हो, चाहे जौन बतुआ, हम रोके जाब भाई? तो चुम्मा चाटी की बात चली, कमरा चुम्मा चाटी होला? कमरा में वाला बात चली मेहरारू अम्मा से। कितना बड़ा हरामी बिलान दसवा है हो। उन्हीं अम्मा कहा थिन कि रतिया में नींद के दवाई दे देबो, सोए जइहे तो तोहरे कमरा में आई। हाँ। तब मजा मारा जाई। हेके मतलब हमरे साथे धोखा होत है। तब का? हाँ, कहाँ है बिलान दसवा सार? वही मशीन एक लगा बैठा। एक काम कर गोबरा, तै हमरे तरफ से रहो। और हम बिलान दास का बेदखल कर दी, घर से निकाल दी सार का, अब जाए मांगे खाए भीख। हमार सदिया? सदिया तोर कह दिया अब हम। तब चलो तो हम। हाँ, जल्दी कह दिया। तो हुआ सुप्रीम कोर्ट में गवाही दिया। तो सुप्रीम कोर्ट का धरा है रे? अब जाए परी जब करबो कुल तब। त असलियत हो जात है। चलो। हाँ, हमार जानकारी है। हथवा में तोहरे कुछ नाय है। कहाँ का? वो कुछ नहीं पहने हैं, नहीं तो है। ना, अभी है पप्पा जब मर जाए, तो जब हमरे नौवा हो जाए, तब कुछ तुम्हें खरीदी। हाँ, वो तो हाँ, उनका प्लान बनाई थे। हल्का हल्का दी रुआ, वो डोजवा, हाँ, अल्फ्रासवा वाला। अब खात खात मजे मजे बस वो जानी न पे बीमार हुआ तो मर जाए, 6 महीने का अंतर है। हाँ, तो हाँ। मरी जाइए। और का? तब का? या देखो, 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 तोरे कमरा बात हुआ है। अरे का हुआ था सारे? का हुआ था रे? का हुआ, का हुआ? हाँ। का हुआ था रे? का हुआ था रे? अरे अम्मा ही बैठी रही। उठ, उठ, खटे बैठ। हथवन चोट लाग गवा है। बैठ नीचे। कहन तुहे लाओ तो बूढ़ मेहरारू लाओ, जवान ना लाओ, लेकिन तू माने ना। अरे तो बूढ़ का करे लाई, कुछ कही ना पावे। अरे भावा का काहे चिल्लात हो? कौन बात होत रहा? अरे अम्मा के हथवा में खोचकर लाग गए रहा। कहाँ खोचकर लागे बताओ हम? या यही ऊपर नाई दिखाई पड़ी, उ अंदरवा से ही मसुइया डैमेज हो गए। देखा था, देखा तो तू डॉक्टर हो? तब आखिर महतारी हो तब। नहीं, कैसे महतारी हो रे? वाह। हरामी साले। अब अपने बेटा से हम इहो कुल ना बताए सकी कहाँ चोट लागा, कहाँ नाई। बड़की बताओ। वाली। कलयुग हुआ है, हमें नाई विश्वास परत हाँ, है। कलयुग तो हुआ कि हाँ। एक बुढ़ा एक जवान लौंडिया लेकर आए, कलयुग तो होबे करे। तो बुढ़ा जवान लौंडिया लेके आई, बुढ़ा के दम है, बुढ़ा के पैसा है। और हम चूतिया हन। चूतिया रहबो तो जिंदगी भर। हाँ। हाँ। आ जौन बतिया भवा का बताओ ना। का? अब गोबरा हमें का बताई सो? का बताई सी सारी? का ये बताओ, वैसी कहा रहे हो कि बुढ़वा का, बप्पा का अपने मूसक दवाई दे दियो। का कहा रहे रे मूसक? नींद के दवाई। नींद के दवाई दे दियो। सोए जा। और राती के 12 बजे तू का करे बुलाओ? अरे राम कसम, हम ई कुल बात नाई कहन है। कहे होई तो अब्बे ही कोढ़ियाई दे, छटपटाए लागी जुरता है। तब हो गोबरे? कहीं से है, अब उ छटपटाए ना छटपटाए, वो का हम ना जान, लेकिन कहीं से हमरे आँखी के सामने एक बात हुए। ई सार खुद अपने चक्कर में कितना हुई कौनो बात लइके। मने उ चक्कर लायक है? वो तरह ना जाना, वो बहुत हरामी है। हरामी नाहीं है वो। हाँ। हरामी तू हो। ना, ऐसन बात ना। हाँ। चरचरान है कि हमार रे भाई? हमार नाहीं चरचरात। अरे, नाहीं चरचरात। एक काम करो बिलानदास, तुहरे ऊपर से हमार बस विश्वास घट गए। हाँ, तुहरे ऊपर जरा सा विश्वास नहीं रहे। ओहो अम्मा, कुछ बात तुहसे कहें? ना, कुछ नहीं, कौनो बतिये नहीं। कौनो बदतमीजी वाला, ना, कब्बो लेने देने वाला कौनो बात? अब देखो का पियला थे, लेने देने। यार, हम वो खाना पानी की बात करते तुहरे सब यार। तो साले खाना पानी कहो ना, लेने देने। हमार काहे मतलब कि हम खाना पानी में यहाँ लेन देन वाला बात नाहीं कहन भाई। तब खाना पानी में कौन लेन देन होत है? खाना जाओ कह दो, अम्मा खाना दे दो, खा लो अपने रास्ता। तब अब इहो नाहीं कहन। तू नाहीं जान पात है लेने देने वाला कौन कहत है वहाँ। एक काम करो भैया। का? तू हमार लड़का होबे ना करो। तब हम क्या कहा? तू हमार लड़का नहीं हो। हमें बता दो हिला कि जेकर होई। तू पियरे पालो को हो। हाँ? जाओ। जाओ वहीं पे पियरे पालो के लड़के कहाँ होते हो? पैदा हुए थे। तब मतलब तू शुरू से कमजोर रहे हो, हाँ? हाँ, हम शुरू से कमजोर रहे। चाहे जौन तू कह लो, लेकिन पैदा जाओ, भागो तू हमरे घर से, हमरे घरे तोहार गुजारा नहीं है। हाँ। हाँ। काहे भगावत हो? देखो, अम्मा भगावत है, देखो। देखो, देखो। सुन लियो, तुहैं नाहीं पता है, एक ठो बिलारा होत है, जानते हो? हाँ, हाँ। अगर वहीं कहूँ तनी भर दूध के मलाई पाई गे, हाँ। तब वहीं रोज को दिहाए, तू चाहे जाल लगाओ, चाहे फकैला लगाओ, रोक नाहीं सकत हो उन्हें। ई सारी तो ई हुए वो बिलारा साला, हम कब तक बैठ के रखाई तुहैं? अब कही हो कूद परा तो मारी सब दहन बिहन कर डारी। कूद परी। दुनहर फोड़ डारी भाई, हमें नाहीं विश्वास है। जाओ भाई तू। कहाँ जाई? हमरे घर से जाओ। परसों चला जाबे। कहाँ चला जाबो? कहाँ चला जाओ? अरे हम कहूँ सेठ वेठ से बात करी, कहूँ भाग जाई परदेस, हम नाहीं रहब यही परपंच में भाई। हाँ, रहा दे। सेठ से का रहा दी? एक दो दिन रहा उल्टे हाथ मारबे, हाथ में बहुत सुनो, हे, फूट जाई आँख दीदा। सुनो हमार बतिया, तुम्हें हाँ, दिल बात है, तो तू ना बोली, कौन मोहब्बत है तू का? तुम्हें शक है? तू पैदा की हुए भाई? तो बेटवा नहीं हो हमार? बड़ी बेटवा वाली बनी ही। बड़की बेटवा वाली भाई, जवान तो तेरा तो हुई उनका बेटवा। उनका बेटवा का हो, हम तुम्हें बेदखल अपने धन से करित है। सुनो, ना हमार लड़का तो नहीं हो, जाओ। कि नहीं रह दिया? एक दिन नहीं रह दिया। ना विश्वास रही, तू लाठी लेके रात भर रूमे के सामने बैठा रहो यार। तब यही करी सारे हम सोई जागी ना रे। एक दिन कौनो मेर कइ लियो। हम एक दिन नाहीं निभाए भरे खाए हमारे। हाँ। हाँ। तो कुल मिला के हम सोई तो अंदर सोई। अब देखो। अपने हिस्सा संसार मार। कौन हिस्सा? कोई तुम अब्बे बिलांदा सोई जाए तो हर अब्बे यही लागे कुल। सब सारे। कौन हिस्सा रे? बप्पा सार हिस्सा हम हुआ चला जा। तोरा बप्पा हमरे नाव ले। हम मंगल ही दिया चला जाओ, काले के ओकरे बहिनी हो हुआ ही। क्या का लेके? वही कहीं था। होका हम लायन है अपने कमाई से, और तू कैसे ले जाबो? हम जाब। कैसे जाबो? साली ही, ऐसे नी नी कोई हम अपन जिंदगी काट लियब। अब ये कर अब्बे बिलांदा सब तू मार जाबो, कसम से हमो गोबरा मिला के अब्बे तुहे लातन मुंह का भी हूँ डारब अब्बे। तब जब पियले हो तो कही दिया। का कह देबो? जब ओका मनावत हो कि हाँ, तू जाओ, रखत हो, तब का? तू जाओ, हम ओका नाहीं जाए देबे। हाँ। हाँ, तू जाओ हमरे घर से। हम चला जाइत है, चला, हाँ। यही लागे हम भाग जाइत है। जाओ। जा, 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 हाँ। जा सारे भाग। तोहरे बारे में सोचते ना सार, तीन ठो बहिन रही ओकरे, लेकिन तू सार का बताई? क्या जानी कहाँ तू हमरे पेट में पैदा हो गया साले हरामी। अब बताओ, ये कलयुग हुआ है। या, या, या बैठी, रात में। अब ओका का बताई? अब बीमारी तो भाग जाई, 80,000 पानी में हो जाए हमार। तब रात बिरात में अब कौनो मेर फुसला फुसला राखे खाए। यार, बड़का लड़ऊ बना रहे, भगाए ना फैलहरा भय। अब यार, हम करी का, सदियो लागन ना करवई हैं। अम्मा छिनार हइये ही, हम तो कहित है नहीं भगाए ले चली हम। हमरे ऊपर अब बप्पा सक्को नाहीं करत है। जाई जुगाड़ लगाई देखी, भगाए ले जाब, हमारा तो हइये ही। ए बप्पा, बप्पा। कहाँ जात हो? बप्पा नाहीं ही घरा। नाहीं? नाहीं, गई। जुगाड़ लाग कबाब लागत है। तब का भवा? दूर होइके बैठो पहले तू। अरे हम का कहे दे हुआ? सोचे थी बिलान दास के बारे में? सोचब नाहीं, का करे भगवा दे। अब वो सब भूल जाओ। हुआ एक जुगाड़ है, कहो तो बताई, बुरा ना मानो तो। का? हमसे पट जाओ। तोहसे पट, जब देखे है सकल आपन, मतलब तो हमें कम जाने है, पप्पा के मरे बदिया पूरा हमरे नमा होई। पता ना हुआ 12 बीघा खेत। तो मैं कब, अबे मैं मरबे नहीं करिए तो कैसे हो जाई? तो जे सुन के सथा पलाना बना रही, हमरे सथा बनाओ ना, मार डारा जाए 2 दिन में। हाँ। तब का? तो कैसे मरी है वो? अब मरे चाहे ना मरे, हम तो कही थे, का कही, कुछ कहन नहीं ठीक है, हमें डरो लागत है थोरे थुअर। तो डर काहे ना लागी? कहूँ बप्पा तोहार जान पहिया ना, तो मारी डरिए। मैं कुछ ना उखाड़ पहिया, हम आज दवाई लेके आई थवा है। कौन कहा रही वो इतना? पता नहीं कौन बिलान दास। मुसवा वाला? हाँ, हाँ। वह लेके आई था। हाँ। और आज रतिया मिले दियो। और बस लाड़े तीन हो जाए। तो हो ही दे। हरामी साले, यक्खो गवा, एक बम बिलारा वही घरही है सर। हरामी कुत्ता। जियाए पाल के साले हत्ता बड़ा कैला, तू मूसक दवाई दिया हमें। किया का भाई? किया का भाई? अरे घरा में मूस बड़ा बड़ा भाई। क्या लाबड़ लाबड़ है। रहे दियो मूस लाबड़ लाबड़। तू मूस कब देख लियो? अरे भाई, दोपहर गए ना, तुम नहीं देखेन? वाह। फनफना रहा है इसे। हम अखियाँ पेल दे, फूट जाई अखियाँ, तब ना देख पाइबा मूस तू। हाँ, तो फोड़ दियो। कवन कलर रहा रे? काला, काला। अरे बा, मारे भंडा फोड़ दियो साले। तो मूस ना रहा? तब बेटा मूस छटकी। हरामी साले, एक काम करो गोबरे ना, तोहरे ऊपर से हमार विश्वास हट गए। तो आखिर हम देखेन तू हो जाओ। हम देखेन का, पहले का बताओ। का देखेउ? हाँ। अब वो देखेउ जो तू नीक देखेउ। हाँ। हाँ, कान सान नहीं रहा होई नौरा के। कुछो नहीं रहा, इसे खाली ऐसे, ऐसे करत। होका कुल छोड़ो। हाँ। मूसा पूसा, वो फेटारा रहा, फनफनात रहा, ओके टाइम रहा भाई। हाँ। हाँ, अगर गोबरे तुहे रहे खाए, हाँ। तो तू अपन खटिया मचिया उठा लियो, वह ते जाओ बगिया मोल लो। तब बगिया में ऐसे वाले खटिया उटिया कुछ वहाँ और चाहिए। तो खटिया ले जाओ, बिस्तरा ले जाओ, हमरे दुई मनई घर मा रहब, और कहूँ तुहे ऐसी बरंदा मोहल्ला देख लिहन, तब तुहरे लिए खैर नाई है। लाड़े तो तुहूँ घर से निकाल देब गोबरे, जितना जायदाद है हमरे नाव, सब बेच बेच खाब हम। दुई दिन खाली रहे के हमें, दुई दिन हम काट लेबे, हम जाइत हो वहाँ हैदराबाद कमाए। हाँ, जाओ तू, हाँ। चिक्कन ना है मामला, हाँ, जाओ। जाइत। बड़का लड़ाऊ बना हो। तू कम नाई है। का कम ना है? ये बताओ। का? हमसे तोहार पेट नाई भरत है? का पेट नहीं पूरा दिन घरे रहित है, पूरा कारोबार करी, तोहरे मन के काम नाई करित है? मन के काम नाई। हाँ। ये कोनो क्यों गलत नाई बतियात रहा, तो खाली तोहर तू बिलान दसवा से गलत बात किहू। तोहार जस हमार लड़का, जस तोहार लड़का। तो लड़का ही तो मानत रहे, तू ही तो गलत सलत ले रहा, चल, भगाई दियो रहा का? और ई का प्लान बनल रहा? अरे, ये मूसे के मारे के दवाई बतावत रहा दादा। तब बेटा, अपन मूस कहाँ रहा? उ जात रहा। जात रहा? तब का? तोहरे खप हाँ। चार आग दे दिहा है। तू कम नाई हो। आज के बाद अगर दोनों जन का कहूँ देख लिहन 40 कदम अंदर, तब थोपिया के बहा देब तुहैं। हाँ, नाई जब, नाई हाँ। बतिया। कौनो बात सुन ना पाई हम। हाँ, ठीक। हाँ, एक मेहरारू मर गए और कहूँ अंचक पंचक कौनो मेर होई गए ना, तब एक बात जान ले, मोछ उखड़ जाई हमार। हाँ, ठीक है, ना उखड़ी। चलो, निकल चलो जल्दी जल्दी। अब मुँह वहाँ बांध लियो, नहीं तो केहू कुछ दिया खोल हाँ, दिया बचलो ही बांध ली। हाँ, जल्दी चलो। चलो जल्दी जल्दी, ना तो बप्पा कहूँ जान गए। और अगर पुलिस उलिस पकड़ ली तो हमरे खिलाफ गवाही दिहो। हाँ, वो तो है ही है, हाँ। वो कालियो खिलाफ के गवाही हाँ, चाहे जहाँ जाए पर, बस जल्दी जल्दी चलो। ए गोबरा है, ये कहाँ जाती रे अपने अम्मा के लेके? दवाई ले जा रहे हैं। दवाई ले, तबीयत खराब है? हाँ, हाँ। अच्छा। गोड़वा में वही सूजन होई बा। हाँ, हाँ। हाँ। चलो, ठीक। कहाँ रहे हो यहाँ? कहूँ ना, ऐसे घूमत रहे। तब जाओ घरे वालो बैठो ना, ये बात केहू बताओ ना, जैसे गाँव गढ़ी में ना जानत थे। अच्छा, अच्छा। हाँ। तो दवाई ले जात हो तब नहीं जानत जैसे सूजनिया नहीं जानत थे। अच्छा, हाँ। हाँ, नहीं तो कहाँ की ठीक पता है, नहीं कौन ठीक है। जाओ, जाओ। चल अम्मा, चल। पता नहीं कहाँ चला गए, घर में जंजीर चढ़ावा है और गोबरे के फोन स्विच ऑफ है, पता ही ना है कौने दुनिया में चला गए। और होका हम अब का बताई, मेहरारू लायक पछताई थे भाई। का हाल है? ठीक है, कहो। ठीक है रे, कहाँ भेज दियो दवाई कहीं? हाँ? किस दवाई को? मेहरारू को अपने। कहाँ देखे कहूँ? देखे ना, रस्तों में जात रहे, हमसे तू एको बाजी नहीं बताओ, इतना बढ़िया हमारा डॉक्टर पहचान वाला है। अरे यार, तोहार पहचान डॉक्टर हो चाहे तू ही डॉक्टर हो, मैं डॉक्टर से का करे खा भाई? तो गोबरा कहा था, अम्मा के अपने ले जाए थे दवाई करावे, रस्तों मिला रहा मैं, पूछन तब। गोबरा ले गया है? तब। तब भाई धोखा भाई हमरे साथे। का वो धोखा? दवाई दुआ होकरे कुछ कौनो रोग नहीं रहा, वहीं कल्ला रही देखते हो। हाँ, देख। कवन रोग होई भाई? हाँ, सही कुछ नहीं रोग बैताल तो का होई गई, ऐसन कौन बात है हो? हमरे घर लड़के भगवान कोही के ना दिए। हाँ। हाँ, इतना हरामी, दुई के दोनों हरामी सारे। तो ये कौन मामला होई गए हो तोहार? अब बहुत पहले बुढ़िया मर गए, जानते हो। हाँ, वो तो जानित है। अब ये दोनों जने दिन भर ला भटई करत हैं। हाँ, वो तो घूमत है, तो हम सोचन कि लाओ कुछ ले आई, एक ठो खाना पानी की व्यवस्था हो जाए। हाँ, हाँ। तब यही मेहररुआ के लायन है 80,000 रुपया का। 80,000 का? हाँ। अच्छा। कुल बतान कि अम्मा का माने जाने। हाँ। अब बिलान दास हमरे, उन्हों जवानी चरचरान नहा। तो जवानी तो कुल के चरचरान है। चरचरान है दोनों का। हाँ। अब बताओ, ससुरऊ कोढ़ी होई के मर जइहें, अपने अम्मा से अलही बलही बतुआए लाग। सही हो? हाँ। तभी तो गलत काम रहा। औ गोबरा सुनी समझ, ई जवन सार हरमीवा। हाँ, हाँ। ई आवा हमसे जनाइस। हाँ। गयन उन्हें मारेन पीटेन सार का भगाए दिहन। अब इन्हें सार का कल जुगाहू कहन हा कि तोहरे नामे कुल लिख दिया बाय। हाँ, हाँ। खेत बारी। अब ये देखो कौन करम किहिन हमरे साथे। तो उ लइके भाग गए गोबरा? उ गए लइके भाग गए भैया, नाई सहारा है। सही में हो? बिल्कुल पक्का गए। ई तो जुग जमाना सब बदल गवा। अब बताओ हाल, लड़िका वड़िका जैसे होइहैं जोखान, हाँ। और या हुआँ पकड़ मौरिया जो सारन का, लड़िका ना बाला सालन का, अब कुछ ना जियाओ पालो। अरे तमाम जैतून साले के लगायन हम्मे हो। हाँ। हाँ, ई इतना बड़ा रहा पिल्ला भरे तब के महतारी मर गए। सही। जिया पाल के कवन कवन करम कई के लान खवाए जान सार लोग का। आ हमरन गोड़े टगारी मार के। तो मार के तो गबई की। अब बताओ कौने दुनिया में जाई हम? अब का करबो, जौने दुनिया में हो, वही में रहे के पड़ी। अब कौन में रह पाई भाई? अब इतना बड़ा घर बना है। तो बिलान दसवा कहाँ है? बिलान दसवा भगाए दिहन। तो ये तो बेजा की हो। बेजा क्या? तब? कौन बेजा क्या? अब के देखी भाली है? जब दोनों हरामी हैं, हाँ। तब उन्हें का करी? अरे अब तो बुलाइ लियो। हम नाई बुलाइब साले का। अब बुलाइब तो अनचक पंचा बात कही। अरे बतुआइ लियो, चक्कर देख लियो। अब तोहार कहा माना जाइत है? हाँ। हाँ, नहीं हम फोन पकड़ लगावे के हिम्मत नाई परत है। नहीं, लगा लियो चक्कर। ये लड़का नाई पैदा भे रहा, दुश्मन बन के पैदा भे रहा सारे। अरे तो चलो, एक गलती की तो एक चक्कर तो क्षमा चाहिए उन्हें। हेलो। हेलो, कहाँ रे कालियावा? वाह देखो। अरे दादा। अरे साले बिगाड़ू बोली था तोहार बाप होई, देखो अब ऐसे मामला बगदत है ना, दुआ ना पहले की सार के ही। बाप हमरे मरि गए आज के एक महीना पहिले पार हुआ है। अरे मरि गए ना, जिंदा है। अरे तोका चाहत है आप। चाहत का लड़वा है, सार घर से भगाई दी हरामी। अब का बताई, है मना कहते कि कहूँ मिलत तो मुँह मूत मारी। ना रे, बहुत रोत होत है तोर बप्पा। का भवा? अरे वो सब मामला गड़बड़ाई गए। दोनों गड़िया में बात खोल दी। हाँ। ऐसे सार रही बोले हियाँ रहता, वो बतवा रहा हुआ गए तब वो बतवात है। ई कुल ना खाओ ना। बात के खोल दिया, हम ना जान। अरे गोबरा। नहीं, गोबरा सार बात खोल दी, काहे खोल दी? अरे वो जौन मेहररुआ लाए ना रहे। अच्छा, वो अरे भाई, गाड़ी बात खोसे कहा था सार? अरे वही तो समझ ना पावत हो, भाषा बोलत है। अच्छा। हाँ। तब बतवाओ, तू ही बतवाओ, बोलो ही। तू बताओ अब का भवा है। अब तू ही बताओ, अब पंचे पंचा साहब बतवाई हमसे। हेलो। नहीं, नहीं, वो नहीं दियो, वो नहीं बतवा अब हम। जानत हो का भय? वो गोबरा लेके भाग गए। केका? केका, जौन मेहररुआ लाए रहे। बहुत नीक किस भाई, भाग के लेके बहुत नीक किस। यह काली कम से कम पीछा तो छुड़ाई। देखो। तो तोका कितना मजा आवत है? अरे बहुत ठीक भाई, भाई, ई सार बुढ़ौती में यहाँ बताओ, एकरे दीदे में डर नाई रहा कि तू सूट जवान लड़के हो, मेहरारू लेके ठीक है। ये सुनाए उचित बनत है। अभी ये कहे धन दौलत के देखी? धन दौलत तो अपने गाड़ी खोस लेता। हमारा सिस्टम हियाँ बन गया नेपाल में। तब तू अइबो नहीं हियाँ अब? नहीं भैया, हम यहाँ नेपाली में यहाँ रखे हैं भैया, हम शादी कर लिए, बढ़िया से हमारी जिंदगी कटा, फिर हमरे तीन ठो लड़के पैदा हो गए थे वहीं पैदा। वाह लियो। तब का होई हो? तू अपन नेपाली अपने गाड़ी में खोस लियो और हुएँ रहो। जवन करम तू किहो, वही करम तोहार लड़का करिहैं। का भाई? सार मुँह देखा है कालियो, तोहे देख के कफ्फन लग, कफ्फन मर जाबो सार। तू कफ्फन मेरे गाड़ी में खोस लियो सार, हम जाए थे जोखना के लिखे दी थे पूरा। का? जोखना का? अरे हम वही स्टे लगा के तब आए, नहीं तो कैसे लिखते हो तू? अरे तोहार स्टे जाए थे, देखे थे हम। हाँ, हाँ, जा देखो तो वही तहसील पर कहीं ना कंडक्ट करवा। चल जोखना तोरे नाव लिखती पूरा। हाँ, वही खा, वही मोहारा परा रहा। हाँ, हाँ। और ठो मेहरारू हमें लाए दी है। लाए के बंगला ही। चल।